अरे बाबा बम शंकर की। ओ भउआ, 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 भउआ। कहाँ टहरत हो बाबा? ओ भउआ, कहवे में कहो, गउँ हाँ। वोटवा छोड़े नाहीं गयो रहा का? गउँ हाँ भउआ, वोट छोड़ गउँ हाँ। अच्छा। हाँ। अगर अब पहिले में नाहीं है भउआ। हाँ। अब बहुत परेशानी हे भइया, हे भइया, अब बाबा पहिले में नाहीं दे पावत है। हाँ? हाँ। हाँ। तो का भउआ? अरे, जाओ भइया, कहाँ नाहीं दे पावत है पहिले में। हाँ, तो बाबा। जाओ, का? अरे, मुरहा सब देखो, आवा करत हैं। पुरैनिया पड़ गयो अब यही से। हाँ, पुरैनिया। हाँ। हे भइया, हे भइया, बाबा के पुरैनिया निकल गई रहा, वह बतावत है। हाँ। अरे भउआ को और कौनो काम कहे नाहीं है। हमरे काम पुरैनिया का खाली कम हाँ। कर, जान के बस। जाओ। तो अब हम जाइत है, अब हम छोटो जाइत है। लो बाबा, उघार दे बताई। तो भइया पहिले जाओ, तो ना ई मांगत है, ना वो मांगत है। हाँ। हाँ। अब का मांगत? अरे बहुत कोई मांगत है भाई। ओकरे बाद कहीं के आगे अगर जब नंबर आवा हमार, हाँ। तो एक जने खड़ा रहे, हाँ। उनसे कहा कि "ए भइया," तो कहन कि "का हुए बाबा?" तो हम कहा, "भइया चिल्लाओ ना, कहीं का हमहू का ऊपर चढ़ा लियो।" अरे तो कोई ऊपर चढ़ाई ले? अरे भइया, वहाँ सीढ़ी बना रहा, देखोगे? अच्छा, सीढ़िया। हाँ, तो उनका हम आई गए पाए, पुरैनिया मनई जानते हो। हाँ, हाँ। तो उनसे कहा कि "भइया, हमहू चढ़ा लियो।" हाँ। अब हमारे गुर्राए लगे। अरे, तब तू वैसे बतइबे कि नहीं, अब ऊपर कोई तुम्हें चढ़ाई ले? तो उनसे कहा कि "ओ भइया, हाँ। तू इतना गुर्रात हो, और जब तोहरे हम जवान रहेन।" हे भइया, हे भइया, ये बाबा बुढ़ाए गया है। हाँ। ये अभिन कहा था ऊपर चढ़ाई लियो। अरे दादा, अरे दादा, अरे तू कहाँ बीच में आ जात हो, दिक्को आवे? तो हम जाए। जाओ वहाँ, उनके यहाँ आइस खाओ उधर। बकावे आ जात हो। तो उनसे कहा कि "ए भइया, तोहरे अस रहेन, हाँ। तो हम बहुत जन का ऊपर चढ़ा रहा।" अच्छा, हाँ, तो पुरान मनई हो तू नहीं? मैं अपने ऊपर नहीं भइया, हाँ। जैसे कोई राह म पड़ा हुआ, हाँ। तो उनका ऊपर उठियावा। यह बात ही। तो भइया तनिक और अंदर गए। हाँ। तो हुआँ निकाल के अतरा बड़ा दिखावा। अरे दादा, का दिखायो बाबा? अरे वो राशन कार्ड भइया। अरे राशन कार्ड देखा तो ई में कहा तू पहले बताए देहो निकाल के दिखावा। अब वो कहिन कि नहीं कहा ठीक है। हाँ। और कौन लायो है? हाँ। भइया छोटकवा दिखावा। हाँ। हाँ। छोटकवा दिखायो? हाँ। का छोटकवा दिखायो? अरे वो अब राशन कार्ड बनवाए होत है। हाँ, हाँ। अब आधार कार्ड भगवान नहीं होत है। हाँ, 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 सही कहे बाबा। तब वह का दिन भइया। हाँ। अब अंदावा हियन। हाँ। तो हमरे आगे घर मेहरवा खा रही। हाँ। बस वो कहिन, "ए बाबा, इके पीछे आ जाओ।" हाँ। तो हम भइया ओकरे पीछे खड़ा हो गए। अच्छा। तब तो सब जवान और आइगा, हाँ। तो वो हमरे पीछे लाग गए। हाँ। तो भइया अब जवान में दिए ही और पुरानिया में फर्क नहीं है। हाँ, हाँ, तो इनका धक्का लाग भइया, अब हम ओकरे ऊपर गिर पड़े। अरे मेहरवा के ऊपर। अरे दादा, अरे दादा, तब का भवा बाबा? अब सियान भइया। हाँ। अब सियान अब कहीं निकाल के चप्पल, चार खा चप्पल मारा, बुढ़ौती सफल हो जाए। अरे दादा, अरे दादा, ई सब भवा बाबा हुआ? हाँ भइया। हाँ। ओकरा बाद फिर कहीं का आगे बढ़न। तो कहीं मेहरारू बैठी रही, काम वाम लिहा। अच्छा। उनका पकड़ावा। का पकड़ायो? वह भइया, उ का कहत हैं, आंधर कारड। अरे, आंधर कारड नहीं, आधार कार्ड कहा जात है। और एक पर्चवा रहा उ। हाँ। पकड़ावा, और वो पकड़िन। हाँ। और देखिन, तब लिखिन पढ़िन। अच्छा। ओकरे बाद कहिन लगाऊ। लगाऊ? का लगाऊ बाबा? अंगूठा। अरे बाबा, तू कौन में हो, छठियाने हो लागत हो, वैसा मुरावे मनो साँचू कहत हो। तब उनसे पूछा कि बच्चा कहाँ लगावत है? हाँ। तो वो दरिया बताई। अच्छा, दरिया बताएं? हाँ। अच्छा, मने जहाँ लगावे के रहा, वो दरिया बताएं। तो हम पूछा कि ऐसा लगावत है कि कुछ बोर कर? हाँ, बोर के तो लगाहे रहा हो, उमा वो रहत नाई है। तो देखे, ऐसे ए बाबा, वहाँ गोहुआ में साँड़ चरत है, जाओ हाँको, जाए नहीं कुल चरि ले। और यहाँ सिर्फ कबिलई मारे हो, बतवाए में बाझे हो, जाओ। हाँ रे भैया। तब बाबा फिर? तब भैया बोर का लगावन। हाँ। अब हुआँ से आगे बढ़न भैया। अच्छा। अब वो सब वहाँ लिखन पढ़न का हमका दिहिन। अब हुआँ से आगे बढ़न। तब जब पहुँचन जाए भैया, हाँ। तब देखा कि अतरा बड़ा कर और धरा है ऐसे। अतरा बड़ा के धरा है? धरा है मेज के ऊपर। का धरा रहा है? उ कैसियो का हारमोनियम का बगल बड़ा है वहाँ। अरे उ हुआ, उ मशीनिया हुआ जौना महन छोड़ा जात है ओटवा। छोड़ा जात है? कैसियो थोड़ो हुआ। तब उ देखा अतरा बड़ा धरा है। तब हम सोचन के पहलवा बजौते रहन हारमोनियमा। तो हम कहा गाना निकाल के देखी। तो कैसे कैसे बाबा से, कैसे कहेगा, तू का करत हो? एक जब उ तू सब पर बजावे लाग्यो होई। हाँ, हम गाना निकाले लागल। हाँ, हाँ। उ सा रे गा मा पा धा नी सा वाला। अच्छा। हाँ, अब वो जाती तो उनसे कहा कि भैया, हमें वोट खोए रहा। हाँ। कहाँ खोई, वहाँ कहूँ जगह ना देखात है। हाँ। अरे तो वहाँ बटन दाबे से होत है कि कहूँ कुछ छोड़ा जात है? कहीं पहलवा नहीं दबावा जाता है भैया। अच्छा। हाँ, पहले ऐसे लगा दिया जाता है। हाँ, ऐसा लागत रहा। कौनो मेर सही पर कहीं कि आए बताएं, कहीं वहाँ जाऊँ, मन कहा कौन दबाऊ। हाँ। तो हम देखे लागे भैया कि कौन नीक लागत है। अच्छा। अब देखा भैया, हाँ। भैया तो सब बहुत नीक लाग हमका। हाँ, बढ़िया सुंदर रहे। और सब कुछ ठीक रहा उनका। हाँ। तो वही को दबावा। अरे तू मारे जइहो बाबा, जौन है ई बुढ़ौती वखत में हन। काहे? छठियान आओ, कहा तो बहुत सुंदर रही एक ठोरे बा, वही के सब नीक रहा, वही के दबावा हम। हाँ। तो का वही के दबाए? ई में तुम मैं बटनिया वह दबावा भैया। अब ई में बताऊ, अब तू ई में बतइहो तो मार कचरी होइ जी यही, तोहार बुढ़ौती सब भुलाइ जइहो बाबा। अब यार ठीक है। एक ठे कोई है नहीं, तौने से हम तू एक ठे बतवाइत है, और दूसर कोई सुनिहे तो कहे कि बुढ़वा का जौन है कहत है सुंदर रही, बहुत नीक रहा, वही के दबावा। वही हाथ पाए वही। गाओ भैया, वह देख लो, वहाँ, वो हाँक कर, दूसरे के हम कहिए, अब झगड़ा लड़ाई हो गई। वो हमरे में हाँक आवा है। कहियो रखिए हाँके भैया, गिरियो तो ना बाबा। नहीं, नहीं, ये तो हाँके। अच्छा, अच्छा, हम हाँके आइत है।